ए भाई, ए। डॉक्टर साहब, इनका देखा, ये पाला पेले। कहा था सढ़ुआइन? हाँ जीजा। तोहरे हियाँ खड़ा रहे, देखा हमार कमवा कितना सरियाइ जाता है। उमुर देखा पूरा पियाजो लगाए दे, देखा इतना गोंड़ी उड़ावत ही हम। अच्छा जीजा, चार दिन से हम आए ही। हाँ। हमका कहीं घुमावे उमावे नहीं लइ गया, दूसर जीजा घुमावे लइ जात हिन। अरे बस इहे तो गोंडी, फिर तोका लइ चलत ही जहाँ कहबू घुमावे। अउ बताओ, खाना वाना खाऊ कि नाही? नाही जीजा। तू घरे चला, खाना वाना खा, हम आवत ही गोंड़ के। अच्छा ठीक है जीजा, हम चलते हैं। हाँ जा, आराम से खाना वाना खा, आवत ही। बल्लू, बलुआ। का बा? कहाँ बाटे? या खेतवा में तो अही। अच्छा, आवत है। आवा। का हो, के खेतवा गोड़ रहत है? तो का कही, दुअरवा गोंडी डाई? नाही यार, दुअरवा जिन गोड़ा। और कैसे आवे भवा? यार, हमरे ठंडी लाग गए। पानी दे, धोई दी। यार, का कोनो महिला का धोई देबे? हमरे अंदर ठंडी लागी है। हम का करी हमन? चल के यार दवाई करा देते हैं। यार, हम तो आज जात रहे अपने सढ़ुआइन के घुमावे। अरे यार, चला चलता यार, पहले हमार दवाइया करा देता, सढ़ुआइन का तो बादो में घुमाई देबे। अरे यार, तू तो अच्छा फंसा देता, सढ़ुआइन हमरे आज बहुत दिन बाद कहनी घुमावे खातिर। अरे यार, आज तक तो हम केहू फंसाई नहीं पाए, तो तोहका कैसे फंसा लेबे? अब चला यार। चला। आवा यार जल्दी। आवत है यार। चला बैठा। पीछे ना आए। तो? आगे आके बैठा। अरे यार, आगे हम ना बैठा। काहे? आगे बैठब झटका लागी, हमार पेट पिराई। काहे, तोरे पेट में गदेल है का, जौन तोरे झटका लागी पेट पिराई? आके आगे बैठा बस। अरे यार भैया, पीछे बैठावा, आराम से चला, पैदल पैदल बस। कहा तई भाई करा? हाँ। ऐसे भौजी के लिए चलता तो? भौजी के ना ले चली? अरे यार, मान ले हमरे ठंडी लाग गया, मान ले हमरे पलटी सलटी होए लाग, तो भौजी हमका संभाल लेंगे ना। भौजी डॉक्टराइन है का जौन तोका संभाल ली है? यार, भौजी हमार पलटी न संभले, हमका संभले, मान ले अकेले तू न झेल पाया तो। जहाँ ना झेल पाऊ, वहीं छोड़ के चला आउबे। बता, बता। अरे यार, का जनी काहे तोका तकलीफ होत है? चला। कहाँ जाता है जीजा? जाते हैं इन्हें के दवाई करावे। जीजा हमसे वादा करे रहे, हमका लिया चले का। आवत है, लिया चली थी। नाही, हमहू चलब। कहा था भाई करा? हाँ। जैसे भौजी नहीं चलती हैं, तो? इन्हें के लिया चला, ऐसे हमका भर्ती कइ देहा, इनका घुमाए देहा। चला ठीक है। कहा था भाई करा? का बा? कब आई सढ़ुआइन? अरे चार दिन होइ गए। चार दिन होइ गया यार, हमका बतउबो ना आए भैया। तो का बाजा ले गाँव भर में बताई का कि सढ़ुआइन आए हैं? तोरे खियाँ से तू बतावत है? सढ़ुआइन एक काम करा, पिछुआ से हमका ऐसे पकड़े रहा तू। हाँ, पकड़े रहा तू, आराम से बैठा रहा बस। सढ़ुआइन पकड़ ले तू, हमें ठंडी बड़ी तेज लागी, हमारे उलट उलट गए तो। पीछे रहा, चला। चला ठीक है। हाँ सढ़ुआइन ऐसे पकड़े रहा आराम से। कहा था ही सढ़ुआइन? हाँ। तनी कस के पकड़ा तो। काहे का? अरे हमरे चक्कर आवत है। अरे संभाल के भाई। काहे बरे मारा थे बे? तोरे कुछ ज्यादा चक्कर आता जौन तोका कस के पकड़े। अरे जब चक्कर आता तब कहा था कस के पकड़ा। कहा थे सढ़ुआइन? हाँ। तो हम का भोसड़ में पकड़ी हूँ, जितना कस के इनका पकड़तिया। जीजा देखा बीमार होबे तो तोका हम पकड़ब। उधर नीचे उतर, नीचे उतर। पहले हमरे चक्कर आता है। अरे हम पकड़े ही। तू काहे पकड़ लेता है? अरे यार, लड़की आटे, पराए मर्द कैसे नहीं पकड़ सकत ना? तो हमार सढ़ुआइन नहीं, तोका पकड़ सकत नहीं, हमका नहीं पकड़ सकती ना? तो तू हमका नहीं पकड़ पावत यार? अब जीजा पकड़ लेन तो का पकड़ी? अच्छा चला यार, तू तो बड़ा नौटंकी करत है। कहा सढ़ुआइन, अब इनका तेज से जिन पकड़ियो। अरे जीजा बीमार है बेचारा। सढ़ुआइन तनी कहती आवा तो। चला। सढ़ुआइन तनी कस के दबाए रहू तो। अच्छा। आ यार, का यार तू अगवा पिछुआ लखत है बार बार? जीजा तनी रुका तो, गरमात है बहुत। सढ़ुआइन? हाँ। एमा के आधी बहिया छेड़ के पहिनाए दिहू का? नाही, सब आटे फैशन आटे। ए सढ़ुआइन, इस तरह फैशन का हम आग लगाए दी, बर जिया है। चला, तो हियाँ ठंडी लाग है, इनका फैशन पड़िया है, हियाँ वहाँ जिन्हें चला रहे दवाई कराई। चला। कहा था सढ़ुआइन? हाँ। ई है कि जब से जकड़िया उतारू तब से हमका बड़ा आराम मिलता है। चुपचाप रहा, तब एक साइकिल फेंक देब, चला जाबा गड़ही में दोनों जने। का बल्लू भाई, काहे इतना गरमाता है? यार, तू बातें ऐसी करता है। अरे यार, जब देखा तब हमका तू नगाड़ा हस बजौते रहत है। यार, नगाड़ा हस का, जहाँ चलता हुआँ चला, बस तू चुपचाप। अच्छा, अरे बतला चलत है, टाइमिया पास होइ जाई ना। चला बस। कहो बल्लू भाई। हाँ। ई बतावा। बतावा। सढ़ुआइन के नौना का है? जूली। जूली? हाँ। खाबू मूली? ले आया है। फिर यार फर्जी बात करा। अबहिन तोका हम यहीं ठेल ठा के चल देबे। चला फिर। जूली? हाँ। तनी अपन हथवा हमरे दिला लगे रखा तो। कहाँ रखा है दिला लगे? का करें रख के ओए? अरे यार, हमार दिला उछल के निकल जाई ना। तो का करें? अरे नर्स यही ना, पकड़े रहिए। हमका नहीं पता नर्स यही। वो कब से नर्स को पढ़ाई करे लागिन? अरे नर्स की तैयारी करत हुई ना। हम का नहीं नर्स की तैयारी करते हैं? नहीं करत रहू का सढ़ुआइन? नहीं। अच्छा। बल्लू भैया। का बा? साइकिलिया तनी हेमू ले चलते हैं। डॉक्टर के घर हेमू रहा कि हेमू रहा है? अरे तनी चला चलता यार, ठेकवा पे चला चलित, मान ले होइं से आराम होइ जात हमका। सढ़ुआइन हमरे कहाँ जइहैं? एनहु के लिया चला। हाँ, वो तो ठेका पे जाबे करिहैं। कहो, काहे इतना गरमात है? यार, तू काम ऐसे करता है। सढ़ुआइन तनी कस के पकड़े रहा, बड़ी तेज ठंडी लग गया है। यार, तू शांति से बैठा है तो मैं तोका ठेल ठा के हम चल देबे, ठीक है ना? अच्छा, चला यार बल्लू भाई। फर्जी बात करता है सारी रास्ता। अरे डॉक्टर साहब, बहुत तेज पिरात है। क्या हुआ? अरे डॉक्टर साहब, गेंदा खेलत रहे, बहुत तेज गोदम पिरात है। अरे दैया हो। कहाँ पे लगा, कहाँ पे? पोता में। चलो, लेटो। लेटो, लेटो, लेटो। अरे, सही से लेटो। हाथ निकालो। कहाँ पे लगा है? पोता में, पोता में। चलो ठीक है, ग्लूकोज चढ़ा रहे हैं, चलो आओ इधर। हाथ लाओ इधर, सीधा करो हाथ, मुट्ठी बांधो, रखो हाथ, सही से लेटो, ये हाथ उधर करो। ठीक है, ग्लूकोज चढ़े तो मैं आ रहा हूँ, हाँ, खाना खा के। कहत है जूली? हाँ। इतना जीजा हैं? अब का? कि उठाई गिर हैं? चला। चला यार, जल्दी से आ गया डॉक्टर खिया, जल्दी चला। डॉक्टर साहब, बहुत तेज पिरात है। हाँ, ठीक है, ठीक। इंजेक्शन लगावा। ठीक, ठीक, ठीक। ए भाई, ए! डॉक्टर साहब, इनका देखा, ये पाला पेले है। ई कौन बीमारी के नाम हो? अरे, ठंडी लाग गया है। आज बतावा ना यार। चलो। डॉक्टर साहब, ये हड़िया उड़िया ले ले हैं, का लटकिया आया है? नहीं, हड़िया नहीं ले ले, उनके पानी की थैली बढ़ गया है। का दे डॉक्टर साहब, एक आठ मुंह बंद करे, दवाई ववाई रखे हैं का? एक दवाई है, बहुत सस्ती है। नाम बतावा, घर रास्ता में बहुत परेशान कइ दे हैं हमका ये। 5 रुपया फेविक्विक, हमेशा खातिर बंद होइ जाई। वह ज्यादा ठीक है इनके बिना। साहेब, हाँ। एक नंबर। ठीक है, जाओ। अरे, तो ग्लूकोज लेके भाग के पेशाब करे।